अरे रुका, रुका हो। अरे यार, ब्रेकिए ना लागत है, रुकत ही। ऐसे साइकिल खटारा लेहे आप, ब्रेकिए ना लागत है। एका 2 रुपया लगा के बनवाए ना सकते? यार का करी, बहुत दिक्कत है ना, बड़ी परेशानी है, बड़ी दिक्कत है। बड़ी दिक्कत है, चैन कवर उठी हुई है। चाय पीबा? यार भैया, अब चाय वाय ना पियब, सीधे चाय अपने ससुरारी में पियब और कतौ ना पियब। हाँ। बियाह होइ गा है तोहार? अबे तो ना यार। अब कितना यहाँ का? और का? कब बियाह बा? यार, हमार बियाह लागत है बीती का। पता ना का बियाह है यार। हम तो कहेन बराती चलबे, जोड़ा जामा सिलवाए रहेन हम। हाँ? यार, डेटवा पंडितवा धरे रहा यार, पता ना कौन बताए रहा, हमें भुलाए गए। अगर हमार उ काटे चूहा, हाँ, तो ओकर पैसा तू देबा, तू ही से लेबे, जान ले। हाँ यार, सब तैयारी बहुत जने कैली हुई है यार। और का? यार, मुँह में पानी आवता। पानी आवे चाहे जौन, आप तो ना पीबा, तू कही दा ना ससुरारी में ते अपने। यार, हमार यार याद ना आवता यार, तू करे सथवा यार, उनके हियाँ यार, बतउबा। बहुत दिन के बात होई, यादे ना है हम होगा। यार दोस्त होई के ऐसे करबा, मान ला हम भुलाए जाए, मान ला हमार याददाश्त कमजोर है, लेकिन तहार हो यार। टिबिलिया के लगा कहीं गवा करहन जौन। हाँ यार, सही कहा, बहिन के तो याद आइ गया यार, तुहिन तो हमार दोस्त है। चला ठीक है, अब की फिर चला बतियाई के आई, उ दिन तारीख रख के आवा जाए। चला ठीक है फिर, अब की पक्का? हाँ, अब की तोहार बियाह फिक्स कराए गऊ एकदम, की तो ससुरारी में सही चाय पी के आउबा। सही के, लेकिन हुआँ छेनो खाए का है। छेनो ना खाबा? बहुत फकीर है वैसे, जानता है, जहाँ गवा करहन है। हाँ, यहू सही कहा। बिटिया दे दी, वह बहुत है, तू छेना खाए के बात करता है। हाँ, लेकिन यार, हमें वही से मतलब है, और का। हमें ससुराल में चाय तो पिए का है बस। हाँ। बस। और की? दहेज में जौन मिले, आधा आधा। यार, तू आधा लेबा, ई सब ना है। मान ले, हमें गाड़ी मिले तो आधा तोका कैसे देबे? हमार मेहररू आधा ले लेबा तू? मेहररुआ ना लेबे, आधा आधा जितना दहेज में मिले, आधा आधा करबा तब बात करे जाब। तू तो बात करबा ना जाए के। ये सब ना भैया, तू गड़बड़ करता, हमार मेहरारू आधा ना देबे, हम ना जानी। चल, मेहरारू तू रख ले। ठीक है। अपाची मिले ओका हम रख ले। ना है अपाची यार, कैसे अपने मेहरारू के बैठा के लई जाब, बतावा? एक दिन तू ले ले ना, एक दिन तू रख ले ओकर बस, ओकर बाद हम ले ले। यार, सब काम हमार, आधे में तू ले, मतलब ई कैसे? बियाहवा ना करवावत ही हम। बिहाव त यार पंडित वंडित करावत है, तू के है? हम तू तो हमार दोस्त है ना, तू तो यार बराती चलबा ना। विधायक से पहचान ही है, हुआँ जानता है, हुआँ बात कइके हुआँ उनसे बतियाइहैं, सोर्स लगउबे तो आधा दहेज लेबे, फ्री में केहू काम ना करत, आजकल केहू फ्री में काम ना करत। लई चलबा, आधा देबा तो चलबे। नहीं तो हमरे लगे बहुत काम है भैया, बहुत जने हैं हमरे पास। तो हमरे ताए एक कहते जहाजी ला लेके चले उड़ावत। हाँ, एयरपोर्ट तोरे पप्पा बनवाए हैं हुआँ। कहाँ? नरवा पार मा, हुआँ से उड़ा के लेके चलबे। अरे यार, कतौ उतार दे है ना अपने छता पर। अपने छता पे? हाँ, हमारे छता पे हेलीपैड आ जाओ, उतरवा दे। अरे यार, तू बस कौनो हमारे, मतलब, कैसे लई चलबा अपन बरतिया? साइकिल से। अरे यार, हम चूतिया उतिया देखाते तो का यार, तोरे ऊपर इतना विश्वास करे, तू पहले जमाना का आदमी सब साइकिल से ना जात रहे हैं, सब चूतिया रहे, मतलब कि तो कहा मतलब है, सब चूतिया रहे। पहिले तो आदमी यार पैदल जात रहे, गदहा लाए जात रहे, घोड़ा लाए जात रहे, ऊँट लाए जात रहे, और कानी कौने कौने चीज लाए जात रहे। खर्चा बच जाए। इहो सही कहता है। खर्चा बच जाए, जौन पैसा लागत है ओमा बच जाए। हाँ। ओसे तू अपन अब जानता है अपने सब किथु ला चला जे, साँड़ भैंसा लाए, साँड़वे छुट्टा छूटा है, एक चढ़ के चला जे गन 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 गन। साँड़ भैंसा ला जइहैं, भगाए दिए हुआँ चाहे, कहीं भोले बाबा बन के जाबा। और का, भोले बाबा बन के जाओ, ये गरियउबो करिहैं हुआँ, मेहररुआ भगाउ दइहैं। हाँ यार, यो सही कहत हा। साइकिल तो ठीक है, साइकिल तक साँड़ भैंसा लाए जावा, साँड़ भैंसा गरियाइहैं सब। मेहरारू जानता गारी बहुत खराब होत। हाँ, खिचड़िए खातिन खूब गरिए, ठूसम ठूस। हम तो बगली चला जाबे, तू ही गरियावा जाबा। लेकिन यार, एक ठे काम रह जाई, कह आई बहुत देर से, मतलब बहुत दिन होइ गया है। चाइयो खतम होइ गई तोरे चक्कर में। अरे बात करबा चाय न खतम होए यार, सवेरे सवेरे यार बहुत दिक्कत यह है यार, घरे से परेशान होइ गए। घरे से परेशान होइ गया है, दुलहिन लावे का है? हाँ। चला ठीक है, अब की तोहार सावन में दुलहिन आए। हाँ, सावन में शंकरो भगवान लाए रहे, हमहू ले आओ। हाँ, साँड़े भैंसा लाए चाहे चलबे, लेकिन लगबे जरूर। अब चलत ही, तैयारी करा, खतरनाक। जा, जा, जा। हमार साथ देहा तू बस। कुर्ता सिलवाए ही। हाँ। ओका खराब ना होए के, अगर कुर्ता खराब भा, हाँ, पैसा तोरे बियाहे में जौन मिले, तिलक वही से लेब। टेंशन ना, ना, सब चीज ले ले। चल मेरी फार्चूनर चंपा चमेली। चलते ही हो दोस्त। ठीक है। चंपा चमेली, चला। No, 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 no.